ओ पंडित जी। हाँ। जो लड़को पढ़े लिखे तेज हो ना। अरे पंडित जी, जो भी रहा, नहीं भी लड़दा लड़दी बार बनू, जहाँ भी देखा थे ना, तब एकदम नंबर वन देखे, दोनों नहीं दिलीप ना, बियाह एकदम बढ़िया नरवाई है। दारू रू ना पियत ना, बेवड़ा वड़ा ना, ना। अरे एकदम नारी लड़दा, एकदम नमाजी, एकदम व्यवहारी हो, हमने हमेशा मिलत रहा नहीं, इतना बढ़िया, दिन भर में चार बार बैठ हुए थे। अच्छा। इतना अच्छा लड़दा हो। चला, कहूँ ना दारू डरबा ना, इतना अच्छा लड़दा, बियाह डराए थे पंडित जी हमार। चला, तब ठीक, चला देख लेई। हाँ, चला। हाँ, बोल, ठीक, हाँ। ओ भैया। हाँ। ई घरा दुआरवा ते बड़ा गरीब वाला लगत, बड़ा विचित्र हो। अरे, अरे, घरवा इजिन बिजिन ना, मतलब, PWD वाला हो, दिल्ली में फ्लैट हो, तब जारी नोजरी में 1.5 लाख रुपया महीना पावा, तो घरा ना लेवे, तो बनवाई ले, ये झंडे बनाई ले। आवाज दे दी ना? बनावा, अच्छा, बनावा, देखी। प्रधान! ना, नहीं, प्रधान ने नाम चला, नहीं, चला, आवा, बैठ ले, देख ले, वो, नहीं, माले दिन होइए, वो नहीं, दिखवाई दिए, लड़की वाले। चला, चला, दिखा, चला। हाँ, अरे, एकदम नंबर वन लड़की ना हुए, तो जाना ना हो, दोनों। हाँ। हाँ, अबे बैठे। अरे, राम, राम, राम। हाँ, ये बड़ा छोटा बहू। और अरे, राम, राम। राम, राम। नहीं, वो लड़कवा जल्दी नेठवाए नहीं है, तो बोलवाए नेठवाए नहीं, हम लोग थोड़ा लगन ले है, जाए बा बहुत देर होत हौ। अच्छा, तो जाने नहीं आए होने ना? ता लोगन बैठा, हम हवा? ये है। अरे लड़कवा फुआ है। बड़ी मस्त है। चुप रहा एकदम। बना नहीं डाबा बड़ा रहा थे। नहीं, लड़कवा नेठवाए नहीं है ना, पंडित जी, ता लोगन बैठा, हम आवत ही लड़को के लिए आए के। हाँ, ठीक है, लिया, लिया आवा। लिया आवा। मस्त है। अगले ना जान ले बैठा रहा तो हमहू मरबो मैं। है ना? और लड़कवा एकदम दोनों जमीन में बउवे, इतना बढ़िया लड़का था, दुआर है ना, पूरा एकदम दिल खुश हो जाए दुआर। चला ठीक है, देख ली। हाँ, हाँ। देख बच्ची, ज्यादा बोले ओले मत तैं, हाँ? हाँ। तोके देखे वाले आए हैं। हाँ। और लगन चलत बा, यहीं लगन में होई आई, हाँ। नहीं देख तैं नशा करत है तो होई ओई ना के चुगली दाग देई। चल। चल, आराम से पैर वैर छू ले, संस्कारी बन के चले। ठीक, ठीक। ठीक। बस। से चले, पैर वैर छू ले, हाँ? लड़िका दोनों नवी ना है, एकदम नंबर वन लड़िका बा। डेढ़ ले पैर छू, पागल। अरे, अच्छा, अच्छा, पैर छू। ए पंडित जी, ए नमस्ते। पंडित जी, नमस्ते। ओ पंडित जी, आओ है। राम, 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 राम। हाँ भैया, ही दे रहा हो। अरे, ये हमार दवाई है ना। नमस्ते। अरे। देखा पंडित जी, पियत उयत ना, कौनो दे दे होइए त रख उख ले होई। हाँ, हाँ, इतने देर हुए अरे, रखे। लड़िका हम ना, भैया बहुत नारी लड़िका हम लोग निंदन ना हो, ना। अरे ना, ना, हम बियाह बना के रखे, पियक्कड़ आदमी है। पियक्कड़ ना है हमने, बात ऐसन है ना, ई दवैया जौन हो, ई हमार हो। हाँ। और पंडित जी, यही जौन दवैया ई हो, ई तोहार, हम तोहे भी दले है ई। अरे भाई राजू ने भर नहीं ना, भर या बिया ना होई, बना दे रे। हरिया, ढोल लड़िया ना, ना, नालायक नंद नारी हो। ऐसन कौनो बात ना हो, ओके ना, कौनो बात ना हो, बड़ा बदनामी ना डरवाई डरो, हम बिया वाद बाद नभो ना होई। नहीं पंडित जी, क्षमा चाहते हैं, हम बुझ ले, नवा भवन ने लड़िया नभो, गाँव में हम नदम ना, ना, बिया शादी होई ने। बता दे, समझावे अरे पंडित जी, ऐसन कौनो बात ना हो, रुका, रुका। है ना?